देखी फोन लगाई, कहाँ है, सामान नाई बाटे लियावे के। हेलो, हाँ, कहाँ है हो? बजारे में है? अच्छा, कहत रहे सामान लेते आता, दाल नाई बाटे और निरमा नहाए वाला साबुन लेते आया। हाँ, लइके आवा जल्दी से। अरे भौजी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। भैया ना दिखात हैं कौनो वो? बाटे ना, गहन बजारे, का भा बतावा? बजारे गए हैं? हाँ। तो कहत रहे भौजी, आज तोहार करब, जानू। आज हमार करब? हाँ, भैया मिला रहे, भैया से बातचीत भा, भैया कहें कि जा तोहरे भौजी बाटिन घरे, वही घरे कहि दे। तो हम आज करब, जानू। असल में तोहरे अरिये बगलिए कइयो जने कहे है। भैया जानत हैं। हाँ। का बोलत हा, तोहरे समझ में आवत बाटे कुछ? अरे भौजी, तोहरे फायदे के बात करत ही भौजी। ओका करवाई लेबू ने, तोहार फायदा ही फायदा बा ओमा। फायदा छोड़, नुकसान नाहीं भौजी, मान हमार बतिये। हाँ। का मानी तोहार बतिये, कब से उल्टा सीधा बोलत हा? अरे भौजी, तू समझत नाहीं हो, करवाबू ना तब तोहें जानकारी होइ जाए, तोहार फायदा ही बात करत ही भौजी। अरे सब करवाए हैं भैया, माना कर। उठ के चला जा, हमार दिमाग खराब मत किहे, ऐसे बताइ देत हई हम। ये यार, वो उल्टा सीधा तू समझत हो। भौजी कहत ही ना, हम भैया से पूछे ही, भैया कुछ न बोली। जानू, हाँ। हट के चला जा, निकाली जूती हम। ये देखा भौजी, गरमा जिन, ठीक ना? बतावा तब निकारी जौन बा हम। चला तो जाए, ऐसे हम बताइ देत हई। ए भौजी, जानू, करवाए ले, करवाए फायदे की चीज है ये, नुकसान ना करे। लागत बा तुम्हार खावा। अरे भौजी, समझा करा। ए, देखा ता, आइयन कहा तन कि भौजी करवाए ले, आज हम बिना किहे जाब ना, ई कौन भाषा बोलत है ने, आई के? अच्छा, मैं का गड़बड़ बोलूं? गड़बड़ नाहीं बोलत है? गड़बड़ में समझ ना पाए उनका। नाहीं, हम तो नाहीं समझत है। ये बीमा के एजेंट हैं। तनका बताओ चाहे ना बीमा पहले। करे मूर्ख हैं, बेवकूफ राम। अब वह समझावत कब से रही। दिमाग तो का बतावत खराब चाहत रहा ना, बीमा के एजेंट ही, बीमा करे आई यही। अब वह बतावत जात है, भौजी खिसिया जात हैं। ठीक। कब से कहा तन कह के जाबे ठीक, चला, अब कौन दूसरे दिन आया, कौन दिन कह दिया। हाँ? चला, ठीक, हाँ, ठीक। हम रही तब ही आया। ठीक, ठीक। हाँ। भाई। उनका समझा दिए बढ़िया से। बीमा के एजेंट आ जानू। हाँ, बीमा के एजेंट हैं। अब बीमा के नाम लियो तो का कर तू बिगड़ तू। कहा था। हम दूरवा सुनता ही आज करा, बिना किहे जा, बिना करवा ले। गए समझ नहीं आता वो बोले। चलो ठीक बाटे, जाते ही हम लोग गहन बाजार है। जा। सब्जी आने।